ए! इनका समझा लो ना, इनका पटक पटक के चाले में मारी भी। रुको जरा, सबर करो। अरे जाओ। हमार जाने लाड़। भैया, यार, तुम तो सलटाए दो, हम इनका बहुत मारी। ये गाड़ी सिखाओ का तो गाड़ी इनका सिखवाई, और आगे एक बकरी बैठा हुआ तो देखो, बकरिया बैठी है। ओहसे बार भरे लड़का से पूछा तो यार। हमार जाने लाड़। ये का देखत हो? ये लेबुल लेबुल का देखत हो? अरे, तनी गड़िया सिखबे रहन भैया। हाँ? तनी गड़िया सिखबे रहन भैया। गड़िया सिखाई दी? हाँ, गड़िया सिखाई दो दोस्त। इमा पैसा लगा है, 60,000 रुपया लगा है इमा। ये महा? और का? का मजाक करत हो यार? तो का वैसन हुआ है, गाड़ी सिखाई दी? गाड़ी सिखाई तो 60,000 रुपया इमा लगा है। वो तो नहीं दिखात है। अगले उठेन है एकदम, का एकदम पागले हो गए हो तुम। अरे काहे भैया? अरे हमारे कहाँ पैसा दिखात है? इमा पैसा लगा है। तो कहाँ पैसा है, दिखाओ हमें, कहाँ पैसा है मन है? हाँ? पैसा कहाँ दिखात है, पैसा दिखाओ। अंधे हो, दिखात ना है, सामने हमरे है पैसा, ई फ्री आवा है का? अरे ये सब कुछ छोड़ो, हमें नो, नो, नो। हाँ। हमें गड़िया सिखाई दो बस। काहे गाड़ी सिखाई दी? गाड़ी चलाई ले हो तुम? हाँ, चलाई लेबे भैया, चलाई लेबे, चलाई लेबे। टूट फूट जी तब? अरे टूट फूट का है ये, चला लेबे, टूट फूट का है जी यार। अगर कहूँ गिराए देंगे, टूट फूट गवा, तो तुमका हम काहे टूट जी, अब चलावे हैं तो टूट काहे जी भैया? तो कायदे से चाहे कायदे चलायो। ठीक, ठीक। और कहूँ एक्सीडेंट पेंट ना हो कोई के, नहीं तो तुमका हम पहले तुमका अरे लगाओ मन, चाबी लगाओ पहले, चाबिया लाओ। और ऐसे बहुत देखे हम, लाओ। लो, चाबी पकड़ो। अरे चलाए ली, चलाए लेबे हम। चलाए ले हो? तब और का? हाँ, तो चलाओ। 60,000 रुपया लगा है। अरे, हमन एको रुपया ना दिखाते, खाली ड्रामा बतावे हो तो यार। ड्रामा बताई थे? तब का, हम झूठ बोलत हो। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। गाड़ी हो, गाड़ी बताओ, गाड़ी ना चला देबे हम। ये का होत है? गाड़ी चलावे। गाड़ी चलावत है? इनमें गाड़ी चलावे जाता है? तो तोहे हम काहे कही सिखावे के? हाँ? तोहे काहे कही सिखावे के? तो सीखो। जब हम जनतिन कि इमेर बैठा जात है, इमेर चलावा जात है, तो हम तुझसे काहे पूछतिन? हाँ, तो उतरो ना, जब कहा तो चलाए हैं, तो का तुम इतने दिन मस्त चलाए हो तुम? अरे गाड़ी चलाए हैं, गाड़ी चलाए हैं, और का चलाए हैं? चलाओ, इनमें चलाइयो। हैंडल उधर है, चाबी उधर लगा था, बैठे गद्दी अलग हो। पहले बताइए, उतरो। गाड़ी चलावत है। तो और का, ऐसे तो चलावा जात है यार। अरे, ऐसे कहाँ ले जियो? अब हम देख गड़िया गए हैं, और वैसा बैठा रहा, सेम टू सेम। गड़िया गिराई दे काम है तुम। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। उतरो पहले नीचे, गाड़ी चलाओ, सिखाए तुमको, सिखाई दो, पहले नीचे उतरो। अरे भाई, एक ठो यहर से गा है भैया, गाड़ी तो ऐसे बैठा रहा, यहर मुँह करे यार। हाँ? यहर से एक आदमी गा है मोटरसाइकिल तो ऐसे। दिमाग मत तुम्हारा खराब है। अरे ऐसे, ऐसे मुँह हरे करे बैठा रहा भैया, तो हम केम लाओ यार भाई जी। लगा तो तुम्हें दिमाग में खराब हो गया है। गांजा वांजा ज्यादा तो नहीं पी लिए हो? अरे नहीं यार। हाँ? नहीं, सुनो, तो गड़िया हमें सिखाई दो बस। हाँ, तो ऐसे बैठो, इधर बैठो, ऐसे का? रुको जरा, सबर करो। कौन गोड़ा दोनों ऊपर रख ली? हाँ? गोड़ा दोनों ऊपर, दोनों गोड़ा रख ली ऊपर। ऊपर रख ले। गाड़ी सिखाए के मजाक करे आए हो? तो बताइयो का करे के, बताइयो भैया। ऐसे बैठो, ऐसे। अच्छा, ऐसे बैठो, हैं? बैठो, बैठो हम। बताओ। बैठे हो? हाँ, बैठ गए। हाँ, तो बताइए अब। हाँ, बताओ। हैंडल पकड़ो ऐसे। हैंडल पकड़ेन भैया। हैंडल पकड़े हो? पकड़ेन। कायदे मजबूत से पकड़े हो? काफी मजबूत से बिल्कुल पकड़े हैं दबाए के। हाँ, अब सीधे एकदम सामने देखो। सीधे एकदम सामने देखी। हाँ, एकदम से सीधे। एकदम सामने सीधे देखी। हाँ, अब ये देखे रहो, बगल में एक बकरी बंधी है। बगल में एक बकरी बंधी है। हाँ। बगल में देखो, बाबा बैठे हैं। हाँ। अब इनका चले के पीछे उछे ना देखे के। हाँ। का मरी हुई भाई, पहले बताओ। आगे जी बताओ, का मरबे? हाँ, आगे इधर बकरी बंधी है। हाँ। और इधर बाबा बैठे हैं। बाबा बैठे हैं। तो कौन चीज मरी हो? कौन चीज मरबे? अगर बकरी के मारब तो कम नुकसान हुई, अगर आदमी के मारब ज्यादा नुकसान। हम रुको जरा, सबर करो। बकरी के मार देबे। बकरी के मार दे, बकरी के मार दे। अरे तो आदमी के मार तो ज्यादा नुकसान हुई, बकरी के कम नुकसान हुई। हाँ? तुम बुद्धू ना। गाड़ी सीखे आए हो? तब अब अच्छा बताओ, मनई मारे नुकसान हुई जा? हाँ? मनई मारे नुकसान हुई कि ना हुई? अरे ब्रेक काहे पे लगी है? ओ, ब्रेकिया, ब्रेकिया। अब ब्रेक मारी हो के हो? हाँ, हाँ, ब्रेक मार, ब्रेक मार। अब ब्रेक मार के चले हो? हाँ, हाँ, ब्रेक मार के चलबे, मगर तू पहले ई बताओ। एकदम सीधे चले का, एकदम सीधे। हैंडल एकदम सीधे देखे का। सीधे देखे का। बताओ। गड़िया ना गिरे। गड़िया ना गिरे, गड़िया, ए, गड़िया ना गिरे, गड़िया हम चलाए हैं। चलो ठीक है। हैं? हमें तुम चलाए वाला, अबे। रुको, रुको, रुको। अरे गड़िया। उतर, उतर, पहले उतर, उतर, नीचे उतर, नीचे रुको, रुको, हम रुको। नीचे उतर। पहले हमार बतिया सुनो। तुम पहले बकरी का मार डारे हो, एक बकरी जीव ले लियो तुम। अरे अभी कहाँ कहे हैं खाली यार, अभी बकरिया मार डारे पहले। बैठो, बैठो, हम जानी चलाओ, तू बैठो, थोड़ा बताइए, हाँ, थोड़ा सिखाई दो बस। उतरो। अरे चश्मा तो बड़ा नामी लगा है। हाँ? ए, बढ़िया लागत है। बंदर जैसा मुंह रखे है, बता दो बढ़िया लगत रहे हो, बताओ तो छोड़ो चश्मा। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, थोड़ा लगा ले दो। हमहू कहा कोई पसंद वसंद कर ली। शादी होइगा, हमार शादी नहीं है। इधर गाड़ी सीखे आए हैं, उतरो नीचे पहले, पहले गाड़ी खड़ी करो। हमें गड़िया सिखाई दो, बस चले जाओ। तुम पहले ही बकरिया का मार डारे हो। कहाँ भी मार डारे हैं तुमको यार? पता ही नहीं गाड़ी चलावे, बता दो बकरी मार देबे। ना चलावे जानी थे। हाँ। तुसे एक सवाल पूछी थे, हाँ। ओकर जवाब देओ हमें। बताओ। तब जानी। भाई पेट्रोल बनाए के टंकी के अंदर डाल दिया जाए, कौने दाएं निकली हो? हाँ? कौने दाएं निकली हो? पेट्रोल के अंदर हमका टंकी के अंदर तुमको पेट्रोल बनाकर डाल दिया जाए। हमका? हाँ। हाँ। तो कैसे निकलोगे? हमका बताओ। पेट्रोल बनाई हो? हाँ, एक बात बोल रहे हैं, ये ढक्कन भी नहीं खुलना चाहिए, टंकी भी नहीं खुलना चाहिए। तुमको निकलना है, कैसे निकलोगे बताओ। बताओ, कैसे निकलोगे? हाँ, बताओ। बता दो कैसे निकलबे? हम बताए देन तो गाड़ी सिखाई हो? हाँ? गाड़ी सिखाई हो? हाँ, बताई। हम ना सिखाइबे गाड़ी, हाँ। वो बताई दे, मूड ना खराब करो। गाड़ी सिखाओ तब जाओ। पागल ओगल तो ना है? हाँ, पागल हम, गाड़ी सिखाओ। हमारा 60,000 रुपया लगा है। पैसा 60,000 ना बाहर दे दे। पैसा इधर निकालो। बवाल हुई। बवाल ना हो जी, अब पैसा लातन घुसा अब तो। पहले ना गाड़ी सिखाओ, पहले गाड़ी। अरे जा बे यार, दिमाग ना खराब करो। हम दिमाग ना खराब, हमें पहले गाड़ी सिखाओ। हम पागल बनाए हो? हमें गाड़ी सिखा दो, तू जाओ। हाँ? हमें गाड़ी सिखा दो, तू जाओ। कहाँ जाई? अपने घरे जाओ। काहे सिखाई दी? हाँ? पैसा ही मत लगा, पैसा लाओ। तू का अब बताई तो है कि हमें गाड़ी सिखा दो, के बाद जाओ तू। हमका जाए दे यार, मूड ना खराब करो। हाँ, तू तुम्हें जाए कहाँ देबे हम? कहीं तो कुछ जाए दे। ए, हगनुआ हियाँ रे। इनका समझा ले, इनका पटक पटक के चाले में मारी भी, इनका सिखाई जी है। रुको जरा, सबर करो। अरे जाओ। हमार जाने लाड़। भैया तुम यार, तुम तो सलटाए दो, हम इनका बहुत मारी, ये गाड़ी सिखा का तो गाड़ी इनका सिखवाई, और आगे बकरी बैठे हो तो देखो बकरिया बैठी है। वो से बार भर लड़का से पूछा तो यार। हमार जाने लाड़।